पूरे 5 साल बाद आज शहर से लौटा हूँ। गांव में काफी बदलाव हो गए हैं। देखो, ये सारे सब अभी तक गन्ना वन्ना कटा ही नहीं है। घरो हमार बदल के बदला बदला लागत है, काफी बदला बदला लागत। सरसैया वरसैया बाढ़े ना लागत बा, अबकी खाद वाद डावे के पड़े। एक तो खाद वाद इतनी महंग होइ गया बाबा, एक तो ई महंगाई में खाद वाद कैसे खरीदे यार, कुछ समझ में ना आवत, का बताई। अरे भैया। गजरा लगवनी, बिंदिया सजवनी, गजरा लगवनी, बिंदिया सजवनी, सैया बिन नथुनिया के डाली हो, सैया बिन नथुनिया के डाली। पुतर क का करबू तेल गमकौआ, छछुंदर का करबू तेल गमकौआ। आहा! निगाह चल लिया थे। अब सी बेटवा हमार परदेस से आवे तो ओका कह दी कि हमें पूरे में तार घेरवाए दिए या फिर बाउंड्री करवाए दिए। और आओ चली, यहाँ राम सकल काव करत है हो, यहाँ बैठ के आवा देखी। टूट गइल कमर कर धनिया न हे राजा। का राम सकल? हाँ भैया। का राम सकल? हाँ भैया, बतावा। का टूट गए हो? वो कमर वाली करधनिया टूट गई बा भैया, और का। जाई थन बाजारे, लाओ दे दिया, जाई जोड़वाए लाई। अरे भैया, वो गनवा में टूट गई बा। अरे लाओ, गनवा में जोड़वाए लाई यार। चलिए देखिए, आज तो हमार घर वर पूरा बदल गए, पहले जैसा कुछ रही नहीं। अरे ये दो बुड्ढे बैठे हैं, बुड्ढे से मिलते पहले। और भैया, भौजी ठीक हैं? बढ़िया है, एकदम चकाचक भैया। Hey old man, where is my home? Ram मूरत जी का कही थन समझाइ ले, फालतू गरियात बा, हमार मूड खराब हुआ बा, बता दी थन। राम सकल, राम सकल, औकात मारे नहीं, मारे बहन फाड़ दिया बच्चा रसे। हमार बेटवा है, कुछ कहे ना, परदेस से कमा के लौटा बा। उठा बेटवा, तू उठा। ए बुड्ढे, I am not your son. Ram सकल, देखा यार, ये हमार लौंडा का कहत बा, इनकी गरियात बा का हमें? ऊका 5 साल शहर भेजे रहे, हक गरियाए है ये तू है। अब पहले ही बताओ, इतना हमें गरियात बा, कही थे समझाइ ले, हमार मूड खराब होत बा, फरुआ ले मारे के खोपड़ाई फाट जाई। राम सकल, औकात मारे है, बेटवा हमारे कुछ कहे ना, उ चीन्हत ना है ना बस हमें। You are mental, I am not your son. Yeah. देखा, तू गरियाइस कि ना गरियाइस, यही कही थे फरुआ उठा के मार दे सारे का। ठीक बा, कबो परदेस ना भेजे के चाही, बहरे ना भेजे के चाही, उदाहरण का। नाही यार, राम सकल, वो हमें चीन्हत ना है ना, बस चीन्ह जाए तो फिर हमें बहुत बढ़िया से यार, हमें बहुत कदर करा था हमारा बेटवा। चला बेटा, तुम्हें पानी वानी पिया के लाई, घरे चला। You mental man. अबे साले। सकल पहचान। अच्छा। बेटा, going to home in Tatia, Chhapra, बढ़िया, बढ़िया छपरा। चली? No, no. Mother, नमस्ते फादर। खुश रहा, खुश रहा। आई अकिल? हाँ। तो चली? You can go. चली। Follow me. चली। जात है राम मूरत? हाँ, राम सकल जाइत है यार, जाई एका घुमा उमाई ले गाँव में, भौजी वौजी के देखाई ले एका ठी। ठीक बा, जा, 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 चली कमाए उमाए धमाई ली, कुछ खादी जुगाड़ अपन कइली हम भैया। चल, चल। जरता कढ़ाई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। जय राम भैया। Follow me. Follow me ना, तू जवन फरुआ मारा, ऐंठ के बानर बन जावा। अरे यार। Hey, father, open the door, open the door. चल, बाप के गाड़ी समझ ले, चल। चला, तुम्हें पानी वानी पिया। बाबू हुए तो रे। हे फादर। हाँ? फादर। हाँ। हाँ, तो बेटा, इतने दिन से परदेस में आवा है, इंग्लिश में कुछ बना के सुनउबा? You is गेहूं, my खेत is गन्ना। हाँ, हाँ। लंबा इन हाँ, वो गन्ना दिख रहा है। हाँ, वो हमारा ही है। देखा था बेटवा, जौन हुआं से ही झगरू खेते से मंगरू खेते ले जौन बा खेत, ये अपने खेत आए। अबकी जौन पैसा भेजे है, यही वाला खेत लिखायन है। हाँ, 1.5 बीघा बा। 1.5 बीघा? हाँ। अपने गाँव। In गन्ने का खेत, in long is गेहूँ। हाँ, हाँ, गन्ना बोआ बा, गन्ना बोआ बा। Subscribe my channel in हाँ? इन गेहूँ का। अच्छा, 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 गेहूँ, गेहूँ। या पानी is पानी। का बड़बड़ात है रे इतना देर से? सही से नहीं बोल पावत है हिंदी में? पानी is very much about in fish, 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 yeah. हाँ, फिश, फिश, वो, हाँ, वो मछरी, मछरी। हाँ, या, या। वो मछरी आज तो हम ही बनाई है, आज खवाऊ तू, आज यहाँ परदेस से ना, आज बने मछरी। हाँ। Is in long, long. हाँ, लॉन्ग, लंबा लंबा मछरा ना। या। हाँ, हाँ, वो मिले, मिले, सब मिले। I don't like this in पहाड़, in chicken, in अच्छा, चिकन, या, चिकन खाओ, या। चिकन, या। मुर्गा। या, या, या। हाँ, हाँ, वो चलो आज तुमको वहाँ रानी बाजार में खिलाएंगे। ओ।